बहिनी लोगन, यही उमरिया में तनको चल फिर दे, ऊपर दम्मी आवे लगैले। का करी, धीरे धीरे हमार उमरियो तो होई जाती बा। आ का करी बहिनी लोगन, नर नुकसान होला त जियरो ना मानत। एक गोड़ घरे त एक गोड़ बागे में हमार हरदम पहुँचले रहाला। त का करी बहिनी लोगन, हमरे बगिया में दुई ठे सझऊ पेड़ बाय। जानती हो बहिनी लोगन, देवराना जेठाना कहाली। अब वहाँ लोगन के मारे कुले गदहरा केची पेचा हयन त लइके हरदम बगिया में पहुँचल रहिए। वही सझऊ पेड़े पर से दिन भर आम तोड़ेला लोग। त का करी, अब हमरे लड़के सयान सयान बाटे, नौकरी चाकरी इधर उधर करत बाटे, हम ही ते अकेले घरे बाटी, हमार बूढ़ा कमात बाटे। कुली त कुली बहिनी सझउआ पेड़वा पर से कुल तोरबो करेनी, दुई ठी हमारो पेड़वा वहू पे कुल हाथ लपकाए देनी। त हमारो जियरा ना बहिनी लोगन मानाला, घरा रहिले त हरदम ये सोचते रहिला, कुली हमार चोरावती हुई है, तोरी लई जाती हुई है। ताका झाका बहिनी लोगन हमहू पहुँची जाइला, कहीं ऐसा न होए हमरे पेड़वा पर से लोग तोरत होए। का करबू बहिनी लोगन, हमरहू त सहरवा सब बा इधर उधर, त हमहू ले आइब अचार, निमकी, मुरब्बा बनाई के धाई के तब त सहरवा पठवाइब। वहाँ लोगन तीसो दिने तोड़ के लाई जाइनी, आ हमहू आज सोचली कि आज लवा तोड़ ले चली। वहाँ लोगन तीसो दिने तोरी है, त ना अगर एक दिन हम तोरी ले आइला त वहाँ लोगन के मिर्ची लागे लगैले। अमवा बहिनी लोगन यत्ता यत्ता होई गयल बाय, आ दूरवा से देखले के बाद जैसे लगी बहिन अमवा टिकोरा है। मुँह में त पानी आवत बा, अमवा देखले के बाद नमक मरचा लगाए के खाए के मन कहत बा, फाँकी फाँकी काट के। आज त नमक मरचा लगाए के खा लेते, बिहान तोड़ के ले आई त ओकर अचार बनाइबे। केतना बढ़िया लागत बा। का करबे करबो दीदी बहिनी लोगन, अमवा ऐसन चीजुआ बा कि देखले के बाद सबके मुँह में पानी आ जाले, जिभिया चटर चटर करे लगैले। सहिए कहती हो हमार बड़की जीजी, अमवा देखले के बाद त मुँह में पानी आ जाले। ए हमार बड़की जीजी, एक आध फाकी हमहू के दे दे, तनकी जिभिया पे अपने रगड़ी लेई। का बताई हमार बड़की जीजी, वही कुछ चक्कर में हम घर से निकरले ही रहनी। हम कहनी केहू के घरे ना मिली, लेकिन बड़की जीजी के घरे जरूर मिली। हमार बड़की जीजी बहुत है दिलदार मनई बाटी। हमरे बड़की जीजी जा कौनो चीज रहल तुरंत दे देनी मंगले चोचले पे। लगल त है दुई पेड़ हमार बड़की जीजी दुआरवा पे अपने, लेकिन एको टिकोरवा ना लगल ओमे। बौरवा त लगे कि लगल ढेर कुले हमार बड़की जीजी, लेकिन बौरवा एको टिकबे न कयल। काहे ना हो ललका बहिनी, जरूर तुहे देब, आवा बैठा, आवा खा ले। अरे हमार बड़की जीजी, तू बहुत निकी मेहरारू हो, बहुत निकी। ऐसन मेहरारू पूरा गहुआ टोलवा में खोजले हो हमार बड़की जीजी, चिराग लेके खोजले ना मिली है। आवा, अच्छा, हई देख काट के धरे बाटी, इमे से खा ले, हई जौन खड़ा खड़ा अमवा लौकत बा, एके दाली में डार के खाई जाई। हाँ हो हमार बड़की जीजी, एकदम से हमार बड़की जीजी आम का फाकी खियाए के बड़ा मजा देवाए दी हो हमार बड़की जीजी। जा हमार ललका बहिनी, तोहार भला होए। अगर हम ललका बहिनी कौनो चीज अपने घरा में गाड़ के रखले रहब न, तबो तुहे निकाल के दे देबी। अमवा का चीज का बाय। हे हमार बड़की जीजी, तू कहतू त ना है अमवा का फकी अपने गदहरवन खातिर लेहले जाइते। अपना ते अपना, अपने गदहरवन का जुगाड़ी। लेहले जा, लेहले जा, का होबे करी तोहार जुटहवा मिटहवा। हे हमार बड़की जीजी, मोटको भैंसियो आम तोड़ के कुलिया के पार्टी मनावती हो, जशन मनावती हो तू। अकेले तोहरे पेड़वा बा, गइलू जन गप्पा से तोड़ अइलू है। आज तक तबे न वो पे से टिकोरा ना तोड़ के ले आयल बाटी, तू कैसे तोड़ के ले आइलू हमार बड़की जीजी बगैर सझियरे न के? करे करौछी, आपन 20 ठी गदहरवा लइके दिना भर बगियावा में पहुँचल रहली, आ तोरी तोरी झोरा के भारी भारी उठाए के ले आवैली। त सोचे हम जानी ना पाइत, हम बोली त ना तोरे की नाही, आ आज हम एक दिन तोड़ के ले आइनी, तोर करेजा फाटे लगल। ओहो हमार बड़की जीजी, ई तोहसे के कहि देहले है कि बगियावा में से हम आम तोड़ के ले आइले सझउआ पेड़वा पर से? हमार गदहरे यह पेड़े वह पेड़े बिन बिन ले आवे ने, आ तुहे लगत बा कि हम पेड़वा पर से आम तोड़ के ले आइले। जाए दे तू दखिन हो जीजी, तू जवन बाटू, तोरी ले आइलिन बड़की जीजी, तू जाए के तोरी लिहा। ए ललका, ढेर बोलिया मती, खाती बाटू, गुचेलती बाटू, त काहे ना बतियैबू ही बड़की जीजी वर से? ढकेलू बाबा के लइके पहुँचल रहनी नी आम तोरवावे, अतना अपना ले आइनी, अतना ढकेलू बाबा के आम देहनी है। हर साल त हम ना पेड़वा के तरफ जाइले निहारे ताके झाके, हरदम त तोरी तोरी ले आवेला, कुलिन घर में भीतर आए ले ले, हम त जानी ना पाइते। कोहो हमार बड़की जीजी, तू ना जानी पावत, तू एकदम ना जानी पावती होबू। हिस्सवा के बंटवावे तोहर दादा आई जाए ने। हे दखिन हो भतार काटियो, हमरे दादा त पहुँचिया मत, नहीं त उठा के पटक देबे ने, त यहाँ से भगबू अब्बे, भगले रह ना पाइबू। देखा दखिन हो जीजी, हम तुहे समझावत बाटी, लोगन आपस का मैटर बा, आपस में झगड़ा लड़ाई करत बाटे त दादा माई में कहाँ लियावती बाटू। हे ललकी, ज्यादा पिट्ट पिट्ट मत बोल, घर में त भूजल भांग रहबे न करती, इनके उनके घरे मांग के अपन पेट जियावैली, ऊपर से आइल बाटी हमार फैसला तोरे। बड़की समझावे वाली भइली बाटी। हे दखिनो, जिसके नाते बोलत ना बाटी, उसके नाते तू कपारे पे चढ़ के नाचती बाटू। का करबी ललकी, एकर मुँह एकदम पिरात होई झगरा बिना। जात बाटी बगियवा में, जात बाटी हमहू, जाए आजु आम फरल है कुली तोरवा लाई, दिही तो ओकरे बाद का करैलू हमार। अगुई तू ही हमार बड़की जीजी कढ़ाई के अइलू है, अकेली अकेला आम तोड़ के। जब दुई जने हमने सझेरा बाटी आमे पेड़े के, त दूनो जन के रहले के बादे आम टूटे के चाही। काहे तू अकेला तोड़ के ले अइलू है? बड़ी अपने आप के धन्ना सेठ का नानी समझैलू। चांद के पार चलो, चांद के पार चलो, कर लो भरोसा एक बार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो। जा मोरी अम्मा, मैं पूरा आम लइके तोके गौवा में खोजत रहन, त जाके बड़की अम्मा के घरे मिलली है। ले अम्मा, जौन कहली सझौआ पेड़ा पासे, जौने पासे रोज अम्मा तोरी तोरी ले आइला, वही पासे देखो फिर एक झौली तोरी के ले आइली है। का रे, तोके मारू का माइली लई जाए, हम तोके कबे आम तोरे के पठौली रे? ए दखिना हो, तू झूठ बोलैबू लड़िकवा से ना, त लड़िकवा झूठ ना बोली पइहैं। लड़िकन के मुँह से सहिए निकल जाला दखिना हो। अब का कहैलू, रोज रोज अपने तोड़ के ले आवती रहलू है, आ आज देखा चोरी पकड़ू गइल एकदम समनवे सामने। अब बतावा कवन सफाई देबू तू? कहो हमार बड़की जीजी, हमार लड़िकवा गयल होई, केहू के आम तोड़ले होई, आम तोड़वनी पावले होई, त तुहे लगत बा सझौआ पेड़ा पर से तोड़ के लेवत बा? हमार लड़िका यह गाँव ना बाटे, ना हम यह गाँव बाटी। ए हमार बड़की जीजी, तू झूठ पूरो ही बोलत होबू, हम झूठ उठ बोली त ना देखा। नाही रे अम्मा, हम कौनो आम आम तोड़वनी ना पवली है, हम केहू का आम आम ना तोड़नी है। जवन बड़की अम्मा का अजन आपन सझौआ पेड़वा बा, वही पासे त पठौले रहली अम्मा तोड़े के ना, त वही पासे त तोड़ के ले आवत बाटो, काहे झूठ बोलती बाटी? अरे अम्मा, 8-10 दिन तो तोड़ के लिया भाई, नहीं तो रोज बहुत खुश होत रहली है कि हाँ बाऊ, बिहनो तोड़ के लाए, हाँ बाऊ, बिहनो तोड़ के लिया। आज काहे झूठ बोलती है अम्मा? रोज तो कहत रहली अम्मा, तोरे मौसी के हम देवे के, तोरे नानी के हम देवे के बा, हाँ बाऊ, तोड़ी लाए, हाँ बाऊ, तोड़ी लाए। जा दखिना हो रानी मोरी, झूठ बोलत हो और कहत हो झूठ ना बोले, तो जा रानी मोरी, झूठ फूर बोल के कहाँ समवैबू हो? ऐसा ललकी ऐसा ही करे हो, घरा मन का समनवा कुल हमार उठा उठा धइ ले, कुल उठा उठा धइ ले, बाद में कहीं मना धइ ले बाटो। उहे निहाद होइ गल हो हमार बड़की जिज्जी, उल्टा चोर कोतवाल के डांटे। एक दिन तू आम तोड़ के लेके अइलू है, त जवन तखिनो गरगरात एकदम सीना पे सवार होइ के आइ गिन इन्हें झगड़ा करे। और रोज अपने गदहरा से तोरी तोरी मंगा मंगा घर में अपन नात रिश्तेदार के हम टेकावत बाटिनी, तो ना के हो जान पवले। अब तो उ जीव जरि गल है ना ललकी, मन कहत बा पेड़वा कटवाई दे, न रही बांस न बाजी बांसुरी, ढेर ही अपनी मन का होई गईली बाय। जाए दहो हमार बड़की जिज्जी, पागलन के साथे पागल ना होई जात हो हमार बड़की जिज्जी, जनती बाटू आम इमली के पेड़ ना कटवावे की। पाप लागल, जाए दो, वही के खाए दे, वही के पेटे में अपने भस्मासुर करे दिया। अरे ललकी, हम ना कुछ के बोली, हमें के कहियो कुछ बोला ही ना जाइत। अगर हम कहियो हमार जीव कहले त हम तोरवाए देले ती हवन हमसे झगड़ा करे, हरदम कही है एकर नौटंकी बाय। अरे हमार बड़की जिज्जी, गलती होइ गल हमार बड़की जिज्जी, हमें माफ कर दहो हमार बड़की जिज्जी। तुहे तो दखिनहो देवराना जेठाना में मिल मिलाए के रहे के चाही। बड़की जिज्जी के देखा दिल केतना बड़ा बा, लेकिन तोहार दिल तो एतना छोट बा, हरदम झगड़ा सली रहलू। का करे भैया लोगन, हमारी अम्मा ने बहुत ही खराब मेहरारू बा, ढेर हमरी बड़की अम्मा का सामान चोरा चोरा धरैले आ झूठ बहुत बोलैले। हम मांगले अपनी अम्मा से, "हे अम्मा, 10-5 रुपया दे दे रे, कुछ खाए खातिर।" ना देते, अगर बड़की अम्मा से हम मांग लेला। हमार बड़की अम्मा ये बकर सोचा बिचारी करे ले कर कर के नोट निकाल के हमें दे देले 10 के। तबे हम कहली है बड़की अम्मा के सामने अपनी अम्मा के पोल रंगे हाथे खोली। तबे आज ऐसे हम कैली है, जान बुझ के अपनी अम्मा के पकड़ौली है। जाए दे बड़की अम्मा, जाए दे बड़की अम्मा, गुस्सा थूक दे बड़की अम्मा, माफ कर दे एक दाई, माफ कर दे मोरे महतारिया दखिनहिया के। का करी कल्लू, तोरे मुँह देखि देखि एके माफ करत चली आइला, लेकिन जतना एके माफ करी लो, उतना ही हमरे सीना पे सवार होते अवैले। जाए दे बड़की अम्मा, जाए दे, त बड़ी है अम्मा समझदार बाटी, एक दाई और माफ कर दे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, लावा दे अम्मा फकिया, हमहू खिया दे बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, बड़ा स्वाद लागत है, बहुत निक लागत है हमार बड़की जिज्जी, कैसे बनवले बाटू? का करबू दखिनो, बड़की जिज्जी से हरदम लड़ती झगड़ती रहलू, बड़की जिज्जी के हाथ कहियो स्वाद चिखले बाटू, कैसन लागल? हमरे बड़की जिज्जी के हाथ में जादू है, जादू। हमरे बड़की जिज्जी के हाथे में ऐसा कवन गुण ना बा, हमरे बड़की जिज्जी के हाथे में कुल गुण बाए। देखा दखिनो, आज ये समझाए देत बाटी, बड़की जिज्जी से मिल मिलाई के रहा, गाँव से झगड़ा झंझट कइले देखा कुछ फायदा ना हुआ वाला बाए। ए कल्लू बेटा, यही धर दे आम तो बड़की जिज्जी के दुआरे, अब ना जाई अपने दुआरे पे आम। जब ऐसे सुधर जो मोरे अम्मा, तब ऐसे सुधर जो, जब ऐसे बड़की अम्मा के माने जाने लगू, तब ऐसे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है डीडी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।